बड़की अम्मा उठत काहे नाई हईन? कहूँ मर तो नाई गईन? हाँ, हमार बड़की अम्मा मर गईन। लाओ इनके कनवा में जाके बोली, तब्बे उठी जइहैं बड़की अम्मा। ए बड़की अम्मा, उठा। का रे कलुआ, ये हमरे कनवा में काहे चिल्लात है? बड़की अम्मा, गुस्सा ना, हम तोहका कब से उठावत रहन तो उठते नाई रहियो। हम डराई गएन कि हमार बड़की अम्मा कहूँ मर तो नाई गईन। यही मारे हम तोहरे कान में चिल्लाने कि तू उठ जाओ। अब देखो उठ गइउ। अच्छा बड़की अम्मा, हम ये बतावे आए रहन कि बहिरवा ना बहुत जोर आंधी आए बा और कपड़ा उठाई ले नहीं तो उड़ी जाई। अरे ललका जिज्जी, तुम आ गयो? हाँ बहिनी, हमहू आई गएन। हम कहेन जाई बगिया में देखी, अमवा किंचे दू चार ठोरे गिरा हुआ तो ले आई। दाली वाली में डावे खोई जात है, किंची अमवा बिना दलिया नीक नाई लागत है। और यहाँ देखी थे, हमें लागत सब गदहरवा बीन लई गए, एको कहूँ देखातो नाई ना। अच्छा, तुम पाई हो का एक आध दू ठोरे? कहाँ जिज्जी, यह बहिन उते तो है ना, और यह काम ना गिरा बा कि यह काम गिरा हुए। और जैसे यह काम गिरत है, हमें लागत गदहरवा सब बीन लई जात हैं। हे देखा, जिज्जी आई गईन। हाँ बहिनी, हम तो तुम दू जनी देखेन तैसे चली आएन। हम कहेन देखी काव करती हैं ललका, देखी ना। अब बहिनी कैसे कही इनसे कि हम आम बीने आए रहन, अब हमार मजा ले लेंगे। एक तो दोनों जनी भतार काटो पहले से जुटी हैं, अब बीन बीन धइले हुइहैं, बतउबो न करिहैं। अच्छा वो हम बहाना बनाए दिहे। हाँ मोटको, जैसे हम जनते नहीं हैं कि तू आम बीने आए रहे हो, वो तो हमरे सबका देख के कुछ कहते नहीं हो। का बहिनी दखिनहा, कुछ कहत हो का? नाही भला भे जिज्जी, आज तक हम तुम्हें कुछ कहे ना, जो आज हम कहा, बताओ, कहियो कहे हुए तो बतावा। नाही बहिनी, हम जानी कुछ कहत यहाँ। और बहिनी ललका, हम सुनेन कि तोहरे नंद आई हैं भोलानापुर वाली, का हाल बा उनके? अब जिज्जी का बताई, उनके तू नाव ले लिहू ना, हमार उनके नाव सुनते दुइ सत्ती खून घट गया। उनके नाम न लीन करा हमरे सामने। उनका जब से आई हैं ना, देखे हम बरिन है उनका। का भा बहिनी ललका, कुछ कही नहीं ने का? ये हम सुनेन कि आई हैं तो हम कहेन ला पूछी ललका बहिनी से कि हाल चाल कस बाय। और ये सुनेन है कि हमें आदमी उनके मारत आरत है, तो हम कहेन काहे का इतना मारत है कि पियत पावत है, यही से मारत है। अब जिज्जी है कही ना तो हम बदनाम होई कि भौजैया चारी बार बुराई करत है नंदिया के। तो सुना, जब तक हियाँ हमरे साथे रही, एक काम कराई नाई वे। ऐसे कही कि हाँ बहिनी, एका किंची कराई ले, ऐसे हमारे गदहरवे रहे, ऐसे हम छोड़ छोड़ खेतवा जाई, बहिरवा करी, घरहू करी, लेकिन उ सुनई ना कि हाँ ला भौजैया सथवा न ज्यादा करी, थोड़े हाथ बटाई ली। अब जिज्जी बताओ, ब्याह कई के गईन, जौन कहा बा कि नई के नोसर, दई के दोसर, तो जब तक तो नई नई रहीन, साल भर इनके बताओ, बुढ़िया बनावे, नंद बनावे, देवरान बाटे, जेठान, जेठान बनावत रही। अब का रोजे रोजे इनके सभी बना के पिलउबे करे, ये न करिए तो। अब कुछ कमाओ तो करही के पड़े, चाहे घरे करे, चाहे बहिरे करे, एक जगह तो जरूरे करे के पड़े। तो नाई हियन ना सोचे रही ना, तू वैसे बैठ के खाई है। तो जो कौनो टहल ना सुनिहैं, तो मार खाबे करिहैं। अब आदमिया वही पे जौन है गुस्सात है, कहत है, "कई लीन करो, साथे कराई लीन करो, ना अकेले करो।" तो जब वहू बनावे राजी हैं, तो मारे है ये वो। आई भागो बहिनी, ये सस नंद बंद। काउ करे आए हैं, फिर जाती ना वहीं रहे। हम तो बहिनी जनते न रहेन कि ऐसे करथाना करत ही है। काउ बतावे, ऐसे नंद बंद। ई सब काम होत है महतारी के कि अपनी बेटियन के शुरू से काम में लगावे के चाही, कहूँ फालतू घूमे न जाए, कहूँ केहू से फालतू बोले ना, अपने राही आवे, अपने राही जाए, पढ़ाई लिखाई, कुल गुण सहूर सिखाए। लेकिन काम में कहा बाय ना कि बिटिया का खवाओ पहनाओ अपने ना, लेकिन राखो दुश्मने के नाही। तो जिज्जी उहे कलिहा मनसेधुआ मारिस इनका, तो उहे फिर इनके मानसिक पापा के लगे फोन करिन कि भैया हमें मारिन ही, हमें आओ ले चलो, हमें हियाँ सब ही बोलत हिन। अब बताओ केहू बोले ना, तो काव करे इनहू हमसे कहिन कि काव करी ऐसे फोन करे हैं। तो हम कहेन देखा भौजाई जी मानत ना, हम कहेन जा ले आवा, नहीं तो ये कहिन कि हमरे केहू कुछ हत्तन नहीं ना। नाही बहिनी, बहुत बढ़िया करियो। और जौन है किंचु उनहू तो सोचिहीं कि हाँ, हमार भौजैया के पठए बाटे, हमार भैवा आए बाटे, चला कौनो बात नहीं ना। लेकिन अब जौन है चंपा बहिनी समझायु कि बहिनी अब जौन करी तौन करी, वो बहुत होइगा, लेकिन अब जौन है अब ये सब ना करा, और टहल वहल तुहू कई लीन करा थोड़ा बहुत, आखिर कब तक चले ऐसे? और जौन तुहे 4-6 दिन रहे के बा, रह लियो, ओकरे बाद चली जा मनांगे। नाहीं जौन केहू कहइ ना हुए नैहरे ससुरे कि हाँ जौन है बेटेवा ऐसे बा, पतोहिया ऐसे बाटे। अच्छा जिज्जी, बड़ी देर होती है, देखत है गौधरिया होइ गए, महाराज बैठ गए। और चला किंची मन मनसाइन होइ जाते जिज्जी, तो जेरा बहल जाते। अब वहीं खानो बनावे देर होती बाय, चला किंची गाय देते जिज्जी। अच्छा ठीक है बहिना, चला थोड़ी हमारो मूड फ्रेश होइ जाते, एकदम मन उचाट होइ गवा है। बलम तेरी एक न मानूंगी, सवेरे उठ पीहर चली जाऊंगी। बलम तेरी एक न मानूंगी, सवेरे पीहर चली जाऊंगी। बलम तेरी एक न मानूंगी, सवेरे पीहर चली जाऊंगी। ससुर हमारे रोकन आए, एक न मानूंगी। गर सासू जो कहे रुकन को, चूल्हा अलग कर लूंगी। बलम तेरी एक न मानूंगी। गर सासू जो कहे रुकन को, चूल्हा अलग कर लूंगी। बलम तेरी एक न मानूंगी, बलम तेरी एक न मानूंगी, सवेरे पीहर चली जाऊंगी। बलम तेरी एक न मानूंगी, सवेरे पीहर चली जाऊंगी। जेठ हमारे रोकन आवे, एक न मानूंगी। गर रुकने को कहे जेठानी, गर रुकने को कहे जेठानी, हिस्सा बांट कर लूंगी। बलम तेरी एक न मानूंगी। गर रुकने को कहे जेठानी, गर रुकने को कहे जेठानी, हिस्सा बांट कर लूंगी। बलम तेरी एक न मानूंगी, बलम तेरी एक न मानूंगी, सवेरे पीहर चली जाऊंगी। बलम तेरी एक न मानूंगी, सवेरे पीहर चली जाऊंगी। गौनैया तो जिज्जी बड़ी नीक गायू, बहुत नीक लाग हमें तो। गौनैया नीक लाग दखिनहा, लेकिन पुरवायु नाही, हमें अकेले पुरवावत रहेन। अरे का बताई जिज्जी, हमार न गटैया किंची खराब बाटे, यही से हम तहन गाय वाय पाउब न, का करे बेकार करी गनुआ। और तो सभी तो बहुत अच्छे से गायू, हम तो गायु न पाई तो। अच्छा ललका और दखिनहा बहिनी, चला आओ चली घरे, बड़ी देर होती बाटे, हुआँ घरे सब अगोरत होइहैं। और जौन है अब रात देखती है, रात होती बा अब। अच्छा भैया बहिनी से हमार अनुरोध बाटे कि अगर जेका हमार वीडियो नीक लाग होए, आप लाइक कइ दिहा और सब्सक्राइब कइ दिहा अगर हमरे चैनल में नवा हुआ तो, और नोटिफिकेशन जौन बाटे ना वका दाब दिहा जरूर, जौने हमार दूसर की वीडियो आवे तो तोहरे सबका जौन है पहुँच जाए, तोहरे सबके मोबाइलिया पे। ठीक बे? अच्छा तो हम सभी चलत हैं, और आगे वाली वीडियो के इंतजार किहा, हम जल्दी मिलब। हाँ भैया बहिनी, जौन बड़की जिज्जी कही ना, उहे हमरो जान लिहा।